Hello guys. Hello guys. आप लोगों से हम कुछ प्रश्न पूछ रहे हैं। अच्छा, अच्छा। आप लोग उसका उत्तर बताइए। हाँ, हाँ। अच्छा, अच्छा, बिल्कुल, पूछिए। एकदम देखत है पूरा इधर पीएचडी का क्या है? आशीर्वाद एकदम सर माथों पे। हाँ, अच्छा, चलिए। ठीक है। हाँ। बताइए, विश्व का सबसे बड़ा देश कौन सा है? विश्व का सबसे बड़ा देश कौन सा है? का हो? हाँ? विश्व का सबसे बड़ा देश बा, चश्मा लगा है, बतावा। जल्दी बतावा, ज्यादा सोचा मत। इसमें ज्यादा सोचना नहीं है। या तो वो रसिया, रूस में रही। रूस। रूस? क्या सर? टूटने के बाद ही बहुत बड़ा था। वाह, बहुत अच्छा। रूस। हाँ। बहुत अच्छा। विश्व का सबसे छोटा देश कौन सा है? ना भैया, हम बड़ा होता है। विश्व का सबसे छोटा देश कौन सा है? अच्छा। का हो? हाँ? तू बताइबा का? नेपाल बात ना है? नहीं, बर्मा, पगला है। सबसे छोटा। सबसे छोटा पूछा छोटा देश। हाँ, कोई देश है जो विलेज टाइप का है। हम बता रहे हैं। बोलिए। एशिया महाद्वीप। एशिया नहीं यार, वेटिकन होगा। हाँ? वेटिकन सिटी, ऐसे वेटिकन सिटी। Vatican city. अच्छा, अच्छा। राइट। Vatican city, right. वाह भाई वाह, तैयारी तुम्हारी देखी बहुत बढ़िया है। अरे भाई। Vatican city. Allahabad. ओके, ओके, एकदम ओके, वेटिकन सिटी, वेटिकन सिटी। चलिए आगे, आगे बताइए। 18 साल से ये इलाहाबाद है। अच्छा। 18 साल से। तबे बताई देते हैं। हाँ, हाँ, कठिन सही तो। बताइए आप लोग, विश्व का सबसे बड़ा महाद्वीप कौन सा है? ये तो बहुत हल्का है, हमें भी जा। अरे, हमहूँ से कुछ पूछबे? बड़ा महाद्वीप, अरे, तू तो है, तो क्या अरे नहीं, हमहूँ से पूछबे, अपने तो दूर से बताया है। गुरुजी, हमहूँ से पूछबे, खाली हम, हाँ, आप यार, यहाँ तो है बच्चा, हाँ, नहीं, तो यहाँ पूछे, शायद इनसे पूछे या किससे पूछे? तो है, बताओ भैया। आप बताइए। एशिया महाद्वीप। हाँ, हाँ, तो हमारे कंठे थोड़ा तो बताओ तो। अच्छा, अच्छा। तो आज देखी तो उसमें बात आ गई। अच्छा, ये भी हाँ, अब आपको ये जानते हैं। विश्व का सबसे छोटा महाद्वीप कौन सा है? विश्व का सबसे छोटा महाद्वीप। हाँ। अरे, देखत ना है, एकदम बैठा है लाल काल कह के। ए, बताइए, आप बताइए, विश्व का सबसे छोटा महाद्वीप कौन सा है? इसका उत्तर बताइए, ज्यादा बहस मत करिए, क्योंकि उत्तर वहाँ देना है। हाँ। हाँ, बताइए। आर्कटिक महासागर। बे, नहीं तो। अरे भाई। जानते का है? हम बताते सर जी, इनका, ये कंफ्यूज में है। बताइए। ऑस्ट्रेलिया। राइट। पूछ ले। ऑस्ट्रेलिया? और का? नहीं है। चश्मा लगा के दिखाता ही नहीं तो है। हम इसको देखते ही ना है, तू चश्मा लगा के कहाँ दिखा जाओ ना। अच्छा, कंफ्यूज हो गया हम। कंफ्यूज हो गया ना? ऑस्ट्रेलिया सर। वो तो हाँ, वो नहीं खा गई ना। अरे, घोघनी किया रे, बात कोनो अपराध थोड़ो की नहीं, है। नहीं, जो है, जो ऑस्ट्रेलिया, आगे से पूछिए। ऑस्ट्रेलिया, डन, ऑस्ट्रेलिया। ऑस्ट्रेलिया। विश्व का सबसे बड़ा महासागर कौन सा है? विश्व का सबसे बड़ा महासागर कौन सा है? थोड़ा जल्दी जल्दी बताओ यार, जल्दी बताओ थोड़ा। ज्यादा प्रशांत होगा मेरे ख्याल से, प्रशांत महासागर, बस। राइट। डन सर, बहुत अच्छा। वाह भाई वाह, तैयारी बड़ी अच्छी है तुम्हारे यार। अरे यार, भाई साहब जी। छोटा महासागर, विश्व का सबसे छोटा महासागर कौन सा है? ये अच्छा, तो बताओ भैया। है? हमसे पूछत है? हाँ, तो हाँ, हल्के में लिया का? हल्के में कहा तू? आर्कटिक महासागर। अरे भैया, ये यहाँ आया है। का हो? दिल्ली से आर्कटिक महासागर। वाह यार, हल्का। दीप्ति कोचिंग सेंटर का है। दीप्ति कोचिंग सेंटर का है, ये दीप्ति कोचिंग सेंटर समय की और का है? बहुत बढ़िया। यहाँ तो खान सर वाला है। खान सर, खान सर बढ़िया है। हाँ, तो आर्ट्स वाले हैं। और बताइए आगे सर, पूछिए। विश्व की सबसे बड़ी झील कौन सी है? विश्व की सबसे बड़ी झील। नहीं, ये विश्व की सबसे बड़ी झील? हाँ, विश्व की सबसे बड़ी झील। कैस्पियन हो आ रहा था। हैं? कैस्पियन हो जाए। विश्व की सबसे बड़ी झील। कैस्पियन सागर? कैस्पियन झील। नो? कैस्पियन सागर, हाँ। कैस्पियन सागर। कैस्पियन सागर। हाँ, हाँ। हाँ, सही है, आप सही है, बहुत राइट। कैस्पियन सागर। कैस्पियन। वाह, भाई, तैयारी। विश्व की सबसे गहरी झील हाँ? कौन सी है? विश्व की सबसे गहरी झील कौन सी है? बताओ भाई। हाँ, विश्व की सबसे गहरी झील। विश्व की सबसे गहरी झील बैकाल झील। बैकाल झील। क्या sir? Very good, very good. Baikal, Baikal. Baikal झील। बैकाल की बैताल हो? बैकाल, बैकाल यार, अरे यार, कहाँ जाते हैं देहाती में? हमको बैताल। बैकाल, आगे पूछिए सर, आगे पूछिए। विश्व की सबसे लंबी नदी कौन सी है? विश्व की सबसे लंबी नदी कौन सी है? अपन तो ये गंगा जमुना तो होए। नहीं यार, गंगा जमुना थोड़े होए। हाँ, वही विश्व की पूछ रहे थे ना। ओहो। विश्व की सबसे नील हो का हो, पदम की नील नहीं, कुछ हो जाए, नील नदी। नील नदी। नील नदी। राइट। नहीं, नील नदी। अरे भाई, तैयारी करे है खूब। नहीं, हिंदुस्तान हो तो आगे बढ़ो थे ना। नील नदी, बहुत अच्छा, बहुत अच्छा। अपने यहाँ तो अच्छा, अगला क्वेश्चन है हम लोग। अच्छा, अच्छा। विश्व का सबसे बड़ा मरुस्थल कौन सा है? विश्व का सबसे बड़ा मरुस्थल कौन सा है? ये सर होगा राजस्थान होगा। नहीं, नहीं, सहारा मरुस्थल। हाँ? सहारा मरुस्थल। क्या सर? सहारा मरुस्थल। सहारा बम्बई क्या है? अरे, कतौ खोज सहारा मरुस्थल है। सहारा मरुस्थल। और? सहारा मरुस्थल। रेगिस्तान है ना? रेगिस्तान ही है। तो पानी नहीं है। अब आगे वाला प्रश्न पूछिए सर, अब जनता से हम लोग पूछेंगे, मतलब आप लोग बताइएगा इस प्रश्न को। चलिए पूछिए, प्रश्न आपका कौन सा है? गाइस, आप लोग के लिए प्रश्न है। हाँ। आप गाइस, आप लोग बताइए। हाँ, बताइएगा, ध्यान दीजिएगा सर आप। जो है, कमेंट में बताइएगा। जल्द से जल्द। विश्व का सबसे ठंडा स्थान कौन सा है? इसे आप जो है कमेंट में बताइए। अब आप लोगों को बताना है कि विश्व में सबसे ठंडा स्थान कौन सा है, उसको आप लोग बताइएगा और उसको लाइक करिएगा, शेयर करिएगा और कमेंट करिएगा। गांधी जी की मंदिर, गांधी जी की मंदिर है, ध्यान दीजिएगा।